सबके खेत घूम के आवा गए, लेकिन इतना नीक धान नाहीं देखेन। बदरी काका का बड़ा नीक धान है। अरे भिड़ जा रे दखिनैया, ललकी हिन, जल्दी जल्दी काट के लेके चल। वह बलिया बलिया छपक लिया जाए खाली बस, चल जल्दी जल्दी, ना बदरी काका आए जइहें तो मारिन धरिहें। अरे हाँ जिज्जी, ठीक कहियो, बहुत नीक धान है बदरी काका का। सबके झुराई गए रहा, पनिया नाहीं बरसत रहा, बदरी काका लागत भरा किहिन रहा धनवा, यही से इतना नीक उनका धनवा है। अरे जिज्जी, एक ठो गनवा वनवा सुनाई देती, तब से धनवा काटा जात है, एको गनवा नाहीं सुनायु। धान चोरावे आई हू कि गाना गवैबू अब्बे? अब कहूँ बदरी काका सुन लिहिन कि धान चोरावत हिन हमार, तब गाना ही धान निकाल लिहें। बहुत तू गाना गवावत हियो। अरे जिज्जी, काउ कही, बड़ा डर लागत है। कहूँ बदरी काका आए गइन तो काउ कही जिज्जी, भंगी बनाए छोड़िहें। अरे जिज्जी, जल्दी जल्दी काट के लेके चलो धनवा, अभी कुटहू का है, करवा चौथो आवे वाला है। तो भैया लोग देखो, अभी हमरे धनवा तैयार नाहीं रहा, तब का करी भैया, आवे के परा इहिन चोरावे बदरी काका में। अब चोरा के लेके जाइत है, कुटाई लेबे, करवा चौथ में नवा नवा चाउर खावा जाई अब की हमरे सब। अरे जिज्जी, जौली बदरी काका नाहीं आवत है, गनवा एक ठो सुनाए धरती जिज्जी, बोर हुअत है एकदम से। अरे जिज्जी, करवा चौथ वाला एक ठो गनवा सुनाई दियो। ठीक है, सुनाई दीत है जब तोहरे लोग कहत हो। गाओ गाओ सखी मंगल गीत कि आज करवा चौथ है। गाओ गाओ सखी मंगल गीत कि आज करवा चौथ है। बर मांगो अमर हो सुहाग, खुल जाए अपने भाग। बर मांगो अमर सुहाग कि खुल जाए अपने भाग। कंधो ना पिया जी के प्रीत कि आज करवा चौथ है। कंधो ना पिया जी के प्रीत कि आज करवा चौथ है। अरे जिज्जी, काउ कही, झूठ नाहीं बोलित है जिज्जी, बहुत नीक तोहार गला चलत है। अरे जिज्जी, करवा चौथ के दिन यही गनवा गाई दिहु जिज्जी, सब खुश होइ जइहें जिज्जी, यही गाना गायो जिज्जी। अरे हमार जिज्जी, झिनकुआ के पापा खुश होइ जइहें, कहिहें इतना नीक हमार मोटकी गाना गावत ही, हम तो जनते ही नाहीं रहेन। अरे जिज्जी, काउ कही, हमरे तो वही गए हैं कमाए बम्बई, अबहीं अइबो नाहीं करें। लागत है वैसे करवा चौथ हम मनावे के परी फोटो वोटो देख के। का करी जिज्जी, करमवे फूट है। काउ कही ललका, कहे के नाहीं चाही, अब्बे कहब तो कहानी बिकाई। हमरे हुआँ एक जने हैं तो, लेकिन लायक नाहीं है, कुलायक निकरि गए। हरदम दारू पी पी अइहें और गरियइहें और मरिहें लड़कन के। का करी, अब कुल झेले के परत है। हाँ जिज्जी, तब का करबू? कहत तो तू सही ही हो, लेकिन का करबू, आपन हुए तो झेले के परत है। अरे जिज्जी, जल्दी जल्दी काटो, हमार करहइया पिराए लाग है, अब लागत है और नाहीं काट पइबे जिज्जी, चलती हूँ अब घरा। ए जिज्जी, अरे बदरी काका वहदे बगियवा में खड़ा है। अरे कहूँ आई ना जाए जिज्जी, धनवा लइके चलो जल्दी जल्दी उठाए के, अब वैसो ढेर तो काटिन लिया गए है, अब लइके चलो जिज्जी जल्दी से दादा। हाँ चल रे दखिनैया, चल जल्दी, नाहीं तो कहूँ आई ना जाए दादा बदरी। अरे जिज्जी, इतना ढेर ढेर काट लिया गए है, अब कैसे लइके जावा जाए, हमार तो मुड़वे पिराए लाग जिज्जी। और जिज्जी, कहूँ बदरी काका गए और धनवा खेतवा देखिन, कहिहें कवन छपक लइ गइन हमार धनवा कुल। और कसम से जिज्जी, काउ कही, हजार गारी दीहें बदरी काका। अरे हे दखिनहिया, अब जानत नाहीं है रे, खाली बदरिये के ये गम सहादा तैयार है। बदरी काका जुरते ही जान जइहें कि हमरही मइके इन्हने चोरा के लाई हिन। अरे चुप्पे चुप्पे चलो गउँवा बहरवा काई, नाहीं कहूँ जान गए बदरी काका ना, तो खैर नाहीं है हमरे सबके। अरे ददई रे ददई, कवन हमार पूरा धनवा काट लई गए। ई तो अबहीं ताजे काटा, अरे दादा, पूरा बलिया छपक लई गइन कवन। चल देखी सड़किया पर कवन लई गइन। वही लंगिया तीन मेहरारू सड़किया पर जात रहिन, तसला मुड़वा पर रखे रहिन, हम्मे लाग कि उन्हन गोबर वोबर लई जात हिन बहावे। चली देखी, होइ सके बलिया बलिया छपका खेतवा मा, होइ सके वनहने न रखे हुए। हे, ई किया हुआ हो, किया हो तसलवा जवन रखे हो? रुको जल्दी यहीं सड़किया पर, हम आई गएन, आई गएन। अरे हे जिज्जी, बदरी काका आई गइन हो जिज्जी। सही रे दखिनैया, सही कहत है कि झूठे कहत है कि बदरी काका आई गइन? डरुआवे लागे है हम्मे। नाई जिज्जी, झूठ नाई बोलित है, सही आई गइन बदरी काका, चाहे पिछवा मुड़ के देख लियो जिज्जी। अरे मोटकी, ई तो तीनों मिली हो रे। हमरे दादा, तोनहन ये मेर काम करे लागे। अरे काका, काउ कही, कहूँ नाई मिलत रहा धनवा, तोहरही में देखेन रहा तो हम कहेन लाओ काट लई चली काकै मई की, नौका धनवा हुए कुटाए उटाए लिया, लोला फरा भी बनवहू कहे, तो काका रहई दिया जाए, अब कुछ ना कहो काका, जब काट लावा गए काका, अब गलती होइ गई काका, अब दोबारा नाई काट के लइबे। हे काका, एक बार रहई दिया जाए, माफ कइ दिया जाए काका, गउँवा में केहू से नाई बतावा जाए कि गए रहिन उनके मेहरारू लोग धान काटे। रहई दिया जाए काका, का करबो अब, जब काट लावा गए। चलो, अब की तो माफ कइ देन है, लेकिन आइंदा अब देखेन तो जान लियो, यही लठिया से लठियाई दियब, एका बताई दीत है। ई हम नाई जानब कि तू हमरे गाँव के मेहरारू हुओ सब। हाँ, लेकिन चलो ठीक है, लेकिन फरवा बनाई तो हमहूँ क दिहू, एका जाने रहू। अरे काका, दियब काहे नाई काका, दियब तुहे बनाइब तो सबसे पहिले तुही के दियब काका। ठीक है, अच्छा काका, तब चलित है। अरे भैया लोग, देखो इतना मेहनत से चोराए वराए के लाए हैं भैया, तो वीडियो के लाइक करो और चैनलवा के सब्सक्राइब करो भैया। तो अगले वीडियो में फिर मिलित है एकदम मजेदार मौज मस्ती के साथ भैया।